यहाँ का कर रहे? ईंटा रख रहे ना, उ का करन? तुमका तो देखात नहीं घर का कौनो काम काज, अपनी दुनिया में मस्त रहत हो। चिंता कौने बात के? नौकरानी तो घर मा हइये है। बताओ, साल भर का त्योहार है, कुछ सामान घरे आई कि नहीं? हाँ, तो मंगाओ सामान, तुमका कोई रोके है का? हाँ, तो कहाँ से मंगा ली? पैसा वैसा दियो कि ना दियो? जौन धरे धुरे हो, उनसे करो त्योहार, कोई मना करे का? कहाँ धरे धुरे हैं? तुम दे तो कौन रखेगा पैसा हमका? ऐसा है, सुनो हमार बात, हमरे पास ये 500 रुपया है, 300 रुपया हम ले लीन, ये 200 रुपया तुम पकड़ो, तुम अपन त्योहार करो, हम अपन त्योहार करब, समझो? एमा हम लेबे दारू, आ एमा तुम अपन घर का तुम जो खाए के होए, अपन मंगाओ, खाओ, त्योहार करो, घर में रहो। लो, पैसा पकड़ो। ये 200 रुपया में त्योहार हुई का? दिमाग खराब है का तुम्हारा? आज 300 रुपया दारू पिए के, दारू पीना ज्यादा जरूरी, 300 रुपया दारू पिए के रख लियो। अरे भैया, साल भर एक त्योहार हुआ है, हम अपन त्योहार ना मनाई का तुम्हारे चक्कर में? तो 300 के दारू पियो का? अरे यार, ठेका बंद हो जाई, मैं माल लेके रखा, 3-4 दिन का मैटर है, परेवा है, हेती व्यवहारी दुआरे आगा, आए, अब आवा वे का हम एक भाई एक पैक का ना पूछा तो वो का कही, बताओ? तुम्हार भी हेती बिवारी ही तो का दारू पिए का और खाइए पिए ना कुछ? अरे यार, तुम पैसा पकड़ो, तुम्हारे बस के बात नहीं है। आदमी आई तो कहो कि तो अपन दारू पी के तुम्हें वो खाए रहा, कुचली खाए, कुचली उचली खाए रहा था आदमी। आओ उतर जा, तुम कुचली उचली खा, तो त्योहार खराब ना करो। लो तो पकड़ो पैसा। अरे भैया, तुम 200 रुपया में का मिली? हैं? खोवा मिली, शक्कर मिली, रिफाइंड मिली, तेल मिली, सब तो लाए का सामान। ये भैया, बरम भोज कर रही का? ये तुम्हारा दिमाग काम नहीं कर रहा। चाहिए हो तो 200 रुपया में तुम्हारा पैसा बच जाइए, त्योहार हो जाई। अरे तुमका कुचली खाए गए, 15 रुपए की जोड़ा कुचली मिलती है, तुमका हम कुचली लाके देबे, कै कुचली खाइयो? तू खाइयो, चार खाइयो कुचली। तुमरे होटल की गुझिया खाए के सदासे नहीं है। घर में त्योहार करे के चाहिए कि नहीं करे के चाहिए? चाहे भले ही थोड़ा थोड़ा बनाओ, चूल्हा जले के चाहिए ना, पूड़ी पकवान बने के चाहिए। लो पैसा पकड़ो, तुमका खोवा देवा दे, बाद में उनका निपटब। खाली खोवा भरे से हुई जाई का, मैदा ना लागी का? तुम यार बिल्कुल वही तो नहीं होगा। यह साड़ी के कोच एक ऐसे अंगूठा तो ऐसे टांग ऐसे कर लियो, टांग ऐसे कर लियो, वहाँ ऐसे फंसा दियो, समझो? ऐसे फंस गए साड़ी, वही में कोच बना के उसमें जो आटा डाल दियो और ऐसे से चाल दियो, पूरा मैदा हो जाई, मैदा का बाप हो जाई। बुद्धि लगाओ, पीली पड़ी हो। तेल ना लागी का? तेल अनिल के घर से तुम ले लो, अपन सरसों कटे वाले हैं, तो उनका दे दिया, उधार ले लियो। जुगाड़ से काम करो, त्योहार होन दो यार, हमार त्योहार खंडित न करो। ये घर में कबो सुकून से त्योहार नहीं हो सकत है। सोचत रहने अपनी बहिनी का बुला लेबे, तो इनका त्योहार जरूरी है, हमार त्योहार नहीं जरूरी है। जा रहन मना कर दी का, बुला के बेइज्जती कराई का? ए, का कहू, नेहा होती है का? और का सोच रहे रहन बुला लेते हैं, तो तुम अपन दारू पीना जरूरी है, कर लो भाई, दारू पी लो। लो अच्छा, 200 रुपया और हम 100 रुपया से काम चला ले। लेवावे जाए के पड़ी का? अकेले आएगा, कहत रही, अब मना कर देबे। अरे यार, मना काहे करे दे रहे हो? और मना ना करी, का करी, इतने में त्योहार हुई जाई का? ले, यहाँ पैसा पकड़ो, हम अपन जुगाड़ कर देबे, लेकिन मना ना करो।